आगे के कहानी। मेहरारू जब अपने पइहैं, मरदवन कई छक्का छोड़इहैं। अरे मेहरी जे अपने पइहैं, मरदवन कई छक्का छोड़इहैं। बहुत जुल्म सहेन घर के भितरिया, बहुत जुल्म सहे घर के भितरिया। कबहु न किहा तू हमरो कदरिया, कबहु न किहा तू हमरो कदरिया। मेहरी जे खुद से कमइहैं, मरदवन कई ऐंठल छोड़इहैं। अब मेहरी जे खुद से कमइहैं, मरदवन कई ऐंठल छोड़इहैं। अब लखा था हम मुँह बाय के टुकुर टुकुर। चुपाई मार के जाके बर्तन वर्तन धरा, बा चौकी धुआई लिहा, बहार लिहा, और खाना वाना बनाई लिहा। हमार आशा ना लखा कि फलानी अइहैं तो खाना बनइहैं। एक महीना हम बहिरे कमाब, आ तू करबा घर का काम। तब देखिया घर में केतना मजा करी थी हम। हाँ, हाँ, जा, तुहू बहरवा जाबू त पता चले कि कैसे हम चार पैसा कमा के लइके आई थी। तो हम देखबै करबै, अब देखबै ना करब, कमा के लाके दियब, तुमसे ज्यादा रुपया न लइके आए तो ललका के नाव बदल दिहा। हाँ, ई ना भाई शेरनी वाली बात। अरे जा, जा, मोटका भौजी कहे में जौन बहुत उछरत हऊ ना, उहे कहा बा, बड़े बड़े बहा गए, गदइहा कहे केतना पानी। जा, कमाए के लावा, देखी केतना रुपया कमाए के लावा थी। अबो मजूरी करे, धरबो मूड़े टोकरी, तब तो पता ही चले कि घर में रह के केतना मौज करे है। हाँ, चिंता ना करा, तू आपन देखा कि कवन मेर हमें बर्तन मांजे के बा, कवन मेर लड़का टट्टी साफ करे के बा। हाँ? चला ललका बहिनी, चला, अब बहुत होई गवा, इतना डायरेक्शन बहुत दे दी हो, अब चला अपने काम पे ध्यान दिया। हम है भारत की मेहरिया, तू देख बबुआ। हाँ? बड़की जिज्जी, बड़कऊ छोड़ देबू का? एकदम उल्लुए है का रे दखिनाही? जिज्जी, तू ही तो कहती है हम हई भारत के मेहरिया। अरे हम भारत देशवा के बात करत हई पगलाऊ। छिया, अब समझन। लिया कहा भला कहा समझ गऊ ना, अब दू तीन थबरा दी तब तुमका समझाइत। नानी नाही तब। बाऊ बैलन मेहरारू बा बहिनी, ए नाही तब। एक बात 50 दाईं समझावे के परत है। हो हम है भारत की मेहरिया, तू देख बबुआ। हो हम है भारत की मेहरिया, तू देख बबुआ। करी खुद कई कदरिया, तू देख बबुआ। ओ करी खुद कई कदरिया, तू देख बबुआ। मेहनत से अपनी हम रुपया कमाएंगे, मेहनत से अपनी हम रुपया कमाएंगे, पहचान अपनी हम खुद से बनाएंगे, पहचान अपनी हम खुद से बनाएंगे। चलबै गर्व से डगरिया, तू देख बबुआ, हम है भारत की मेहरिया, तू देख बबुआ। ओ चली गर्व से डगरिया, तू देख बबुआ, हम है भारत की मेहरिया, तू देख बबुआ। जा नानी जा, तू मोटका भौजी कहे में जौन उड़त हऊ ना, आए जाबू झंडा के नीचे जल्दी, टेंशन काहे लियत हऊ? उहै खाली बर्तन मांज लियत रहिन, खाना बनाई लियत रहिन, झाड़ू लगाई लियत रहिन, कपड़ा धोई लियत रहिन, लड़कन के देख लियत रहिन, दू ठो भैंस हईन, उनका चारा पानी खवाई दियत रहिन, लागत रहा जैसे पहाड़ उठाई लियत रहिन। ए नहीं तो इतना काम तो हम ऐसे नजरिया घुमावत भर में कई लियबै, हैं? कमवा तो हम कई लेबै, लेकिन बड़ा मुश्किल ई बा, जब हम मजूरी करे जात रहन तो 300 रुपया पाई जात रहन, 150 के, 100 के दारू होई जात रही, 50 के चखना होई जात रहा, आपन खाए पी के टन्न होई जात रहन, मजा आई जात रही। लेकिन अब घर का ही काम करब तो पैसा वहू ना मिले। चला, दिक्कत का बा, नानी गए है, ये है कमाए, जब कमाए के लइके अइहैं तो मार के छुआरी लियब पिए भर का, जाए के आराम से खाए पी के आउब, टन्न होई के सुअब। ओ हम है भारत के मेहरवा, तू देख बबुनी। बनी घर मा हम अपने बब्बर शेर बबुनी। बहिरे निकरी तौ बनी जाई सियार बबुनी। है भारत के मेहरवा, तू देख बबुनी। Oh, no, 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 no. अच्छा, अब चार जनी तो होई गए बहिनी। अब केकरी वारी चला जाए? ए बड़की जिज्जी हे, चली चला अब गुठला बहिनी के वारी। जानत हयू, उनका सौतेली माई उनका बहुत सतावत हिन। अच्छा? हाँ जिज्जी, जब से उनका असिलकी माई मरिन, अब उनका दादा सौतेली महतारी ले आए हैं उनकी ताई ना, तब से यह जान ले उनका जिंदगी एकदम झंड होई गई बा। अरे ललका जीजी, जब उनका दादा मेहररुआ लइके आए रहे, तो हम तब गए रहन, जौने दिन परछनवा हुअत रहा। और घरौ हलि के देखेन है, थोड़ी देर बैठी रहन हमहू बहिरा काकी। और बोले चाले म तो बड़ी ठीक ठाक लागती रहिन ही, सीधी साधी देखाती रहिन। वो बहिरा काकी कहबो किहिन ही कि बहिनी, इनके सग महतारी तो चली गई हैं, अब तुहीं जवन कुछ हुआ इनके हुआ, अच्छे से आपन इनका मानी जानियो सग महतारी से खान, और बढ़िया से जियायो पालियो, कौनो चीज का कष्ट ना होए दियो। तो कहबो किहिन भलकू कि इनका हम अपने सग बिटिया से ज्यादा बढ़ के मानब, चिंता ना करा काकी। जानत ही जीजी, घर का जितना काम बा, सारा काम उन्हीं गुठला बहिनी से करवावत हिन, और अपना ऐसे सज बज के बैठी रहत हिन पलगा पे। वह मोबाइल देखिहैं, मेकअप करिहैं, अब पान बैठ के एकदम दांते तरे दबाए वह चबा करिहैं। हाँ, पनवा खात हिन। अरे बहिनी, वनके आगे मुन्नी बाई फेल हैं। हाँ? चली जा अब वनके दुआरे तो देखबो तो दिन भर उहै पान खाए, पिचिर, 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 बहिनी कहूँ हियाँ पुच्च से, कहूँ हुआँ पुच्च से। यही मारे हम तो उनके घरे जाबे नाहीं करी। गुठला बहिनी मारे चली जाई थी कहियो कहियो, नाहीं फुरे न जाई हम। नाहीं ना जीजी, बेचारा पेट भर के खाए को नाहीं देतिन, और न कपड़ा लत्ता जल्दी से खरीदे। ए बहिनी देखी थी, साड़ी वाला आवे, सूट वाला आवे, तो हरदम हरदम रोकाए रोकाए तो खरीदा थिन। आ केकरी ताई खरीदा थिन रोज कपड़वा में? बिटिया ताई थोड़ा खरीदा थिन जीजी, सड़िया तो अपनी ताई लिया थिन, और सूटवा उटवा अपने नैहरवा अपने बहिनिया बहिनिया की ताई खरीदा थिन। ठोंके ठोंक बटुअर के बेगी के बेग, और पहुँचावा करा थिन नैहरे। अरे ऐसा मेहरारू का फूंक दिए दिन दहाड़े बरी जाए। ए, बिटिया बेचारी वका पहिरौती ओढ़ौती नाहीं ना, नैहरे पहुँचावा थिन खरीद खरीद। अरे जीजी, बड़ा कष्ट बा बेचारउ का। हम तो कहत हई जीजी, चला वनहु के शामिल कइली अपने ग्रुपवा में, और चले दू पैसा कमाबे करिहैं, और कुछ देर अपने सबके संगत में रहिहैं, वनहु के जीवान मान होई जाए। घरा रहत है अपने, दिन भर महतरिया हूसा हूसा लगाए रहत है, मरबाव करत है। चला तब सोचत का हो ललका बहिनी, चला, चला फिर वनही घरे काफिला रुके अभी। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना कातिले मर्दों में है। हाँ? वाह जीजी, वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। मेहरी को मानोगे तो खीर देंगे। वाह जीजी, वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। कि मेहरी को मानोगे तो खीर देंगे, और मेहरी को मारोगे तो चीर देंगे। वाह जीजी, वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। आहा देखा, रांघन आवती बा नानी के, मरी जाती हईन। लागत बा जैसे बेमरही होई गईन। का रे, ऐसे त झाड़ू लगउबी मुँह बिचकाई के, त कहिया ले झाड़ू लगाए होबी? लगा जल्दी जल्दी झाड़ू, जल्दी झाड़ू लगा, जा गोबर बहाव। अरे मोरी माई हो। ए, या काई नानियवा के देखा, यसे कहन तंची हाली हाली झड़ुइया लगाओ, त ई बैठी गई। कहो हे नानी हे, उठ के लगावत की हाली हाली झड़ुइया, कि लगाई दुइ चार लात तोहरे। ए माई, आज हमरे बहुत जोर बुखार बा, एकदम देहिया कांपत बा माई, एकदम उठे के हिम्मतिया नाई कहत बा माई, मुड़ा उड़वा फाट जात बा, आज हम झाड़ू ना लगाई पाउब माई। का कही मौसी, टहल करे के मारे कहत है हमरे बुखार धरे बा, बुखार नाई तोहरे तिजोरिया धइले है बा। अरे उहे कहा बा ना कि लाते के मनई बाते से नाई मनते, तोर आदत परि गई बा। जब तक तो चार लात खाई नाई लेती, चार घूसा खाई नाई लेती, चार डंडा खाई नाई लेती, तबले तक टहल करती नाई कही हो। अब्बे जब चार डंडा तोरे लगाई दिया, तब्बे नाचत के टहलिया करबे। माई, हमरे पूरे बहुत जोर बुखार धरे बा। ना विश्वास बा तो हमार मथवा छू के देख लिया, कितना जोर जरत बा। डॉक्टर के यहाँ से चला, हमरी ताई दवाई लाई दिया, दवाइया खाई लिया, जब हमें आराम हो जाए तो हम सब कमवा कई डराउब माई। दवाई ना, जहर ले आउब, जहर तोरी ताई खवाई दिया, चली जाबी। हैं, पार होई जाबू नानी। हे मोरी मैया, देखत हऊ जीजी, ये महतारी हुआ कि डाइन? आगे तो बहिनी अपना पैदा किहे होती तो दर्द होत है, दया माया लागत। अपना पैदा नाई किहे हैं तो काव जाने, काव मोह माया रहे। अच्छा सही कहा बा जीजी, सौतेली माई सौतेली रहथिन। अरे नाई जात कि मरी जाए, उछिन्न होई जाए, छुट्टी पाई जाए। माई तो मरी गई, चली गई अपना धुरिया धाम का, आ इनका भतार काटो का, हमरे छाती पर मूंग दरक ताई छोड़ के चली गए हैं। चली हम इनका झेली जिंदगी भर। ना ई मरती बा, ना हमार पिंड छोड़ती बाटे, है नहीं तो मरी जातू, छुट्टी पाई जाइत। दुनिया लड़का है गाँव में, लेकिन ई भतार काटी कौनो तकबो नाई करत कि कौनो के लइके भाग जाए, शादी बियाह से छुट्टी पाई जाए, हमार रुपया बची जाए। ओही रे मोरी मैया जे, ये से महतारी केहू के न मिले, राम करे बिना सौतेली महतारिन करा है मनई। उठाऊ कि ना उठा दियो? झट से उठ के आ झाड़ू लगा। ना अब्बा यही झाड़ुए झड़ैया तोर पिठिया लाल कइ दिया। ए बूढ़ा, ए खबरदार। का बा मोटका, तू कहाँ हियाँ आइके फाटी पारी हमरे घरा? कौन काम बा तोहार हियाँ हमरे घरे? ए बूढ़ा, हम बिना कौनो कारण का, बिना कौनो प्रयोजन के केहू घरे जाइत नाय। समझियो कि नाय समझियो? समझियो, समझाइयो जाए वहीं अपने भतारे का। हाँ, तैका देखे हम खुदे जरी थी तो काहे हमरे दुआरी आवा थी? वही दिन वही बाजी रहियो, फिर तू आइ गइउ हमरे दुआरी चाटे। हमें तोहरे दुआरी आवे कौनो शौक नाय लाग रही बूढ़ा, आ हम तोहरी ताई आयु नाय है। हमरे सब तो खाली गुठुला बहिनी के ताई आए है, बाकी तोहार तो मुँह देखब पाप बा बूढ़ा। हाँ? कहा बूढ़ा, ई बतावा, तोहरे कुछ दया माया बाय कि नाय ना? बिटिया बेचारी इतना जोर बुखारे से बुच्ची बा, तबीयत खराब बा, ई नाय कहत हऊ कि ले जाए डॉक्टर का देखाई दी, सुई लगवाई दी, बढ़िया दवाई ले दी, तीन ची आराम हो जाए। जबरदस्ती वैसे तू टहल करावती है। ए बूढ़ा, वही जानती हूँ नाय हमका। अब्बे नंबर लगाओ पुलिस का, आ धारा 555 के तहत तुमका अंदर करवाई दिया। सारी हेकड़िया तोहर जाए निकर, एका जान लिहो। अने सौतेली बिटिया के ऊपर ई जौन अत्याचार करत है बूढ़ा, जौन जुल्म ढाहत है बेचारी के ऊपर, अगर अब्बा यक्का शिकायत करी ना, तो तू लटक जाबू सीधे फांसी फंदा पे। तो यही से तुम्हें चेताए दिया था बूढ़ा, आज के बाद अगर अपनी सौतेली बिटिया के ऊपर कौनो प्रकार का जुर्म किहू, कौनो प्रकार से सतायू, तो याद कइलू फांसी फंदा तैयार बा तोहरी ताईं। जीजी, अब इनके ऊपर नजर रखा जाए। कब ये अगर अपने बिटिया के मरिहैं, गरियइहैं और ढेर के टहल करइहैं, तो तुरंत पुलिस बुलावा जाए। अरे दखिनहा बहिनी, टेंशन ना लिया, चलत हई इनके मड़ई में सीसीटीवी कैमरा लगवाई दिया। हाँ, कहाँ जवन जवन करिहैं बूढ़ा, सब पता चले। कहत हई बूढ़ा, सुधर जा। अबहीं एक महीना पहिले लड़ी रहन तुमसे, बाजी रहन, उखाड़े रहन तोहार झोंटा, लेकिन हम ना जानत रहन तू अपने बिटिया से इतना जलन करत हो, नाहीं तो वही लागे पूरा बरवे उखाड़ लिहे होई तोहार। चुरकी बांधे हउ दूनो ना, अब की दूनो चुरकिन पकड़ के उखाड़ब। ना बूढ़ा टूढ़ा, तोहरे बिटिया के लइके जात हई, जा डॉक्टर के यहाँ इनका डॉक्टरी कराओ, अच्छे से जांच कराओ, इलाज कराओ, कुछ खवाओ पियाओ, ओकरे बाद फिर लइके आओ। बिहान सबेरे से तोहार बिटिया हमरे सबके साथे जाए ड्यूटी करे, इनका नौकरी लगवाए दिया था आज, अब बिहान से नौकरी पे जइहें, हमरे सबके साथे अइहें। अब अगर एकरी ताईं कुछ बोलियो, अपने बिटिया के मारियो गरियायो, तो याद रखे रहू फांसी फंदा तैयार बा तोहरी ताईं। अरे, नहीं मोटका दुलहिन, हम कुछ ना कहबे, लेकिन पुलिस ना बलायु, पुलिस ना बलायु बहिनी। पुलिस तो हम ना बलाउब, लेकिन जब तक तू सही रहबू तब तक। जहाँ अपने बिटिया के सतायु, ओसे ढेर के काम करायु, ओसे खाना बनवायु, बर्तन मंजायु, गोबर कढ़ायु, जहाँ अपने बिटिया के मारियो पीटियो, खाना न दियो, तहाँ तुरंत हम पुलिस भेजब। तोरे मड़ई में सीसीटीवी कैमरा लगाए दियब, जहाँ जहाँ जाबू, का जवन जवन करबू, सब देखाए पुलिस वन का। नहीं, नहीं, मोटका दुलहिन, हम कुछ न कहब आज के बाद, कान पकड़त हई, अपने बिटिया कुछ न कहब। बिहान से तोहार बिटिया हमरे सबके साथे रहिहैं दिन भर, अब संझा के लायक छोड़ा जाए। ठीक बाटे, हमें कौनो दिक्कत ही नाई ना, दखिनहा दुलहिन। साला कम से कम बूढ़ा मानी तो गईन। अरे बहिनी, जानती है ना, न मानब तब पिछवाड़ा चार धक्का लागी जाए, वही से मानी गईन। चला हो ललका बहिनी, सब जनी चला पहिले डॉक्टर किहाँ, पहिले गुठला बहिनी के अच्छे से इलाज करावा जाए, इनका कुछ खवावा पियावा जाए, दवाई वाई खवावा जाए, तब वही लागे फिर आगे प्रोग्राम होए। भौजी उतार दिया, धीरे धीरे हम चली लिया बाय। चुप रहा तू गुठला बहिनी, इतनी मोट भौजाई रहे कवन फायदा, जब तुमका तोरे दुखे बीमारे कामे ना आई। टेंशन ना लिया जीजी, तू थक जाओ तो हमें बताए दियो, हम लाद लिया बाय। तीन तीन चार चार भौजाई साथे है, एक ठो नंदी का न ढोए पावा जाए। ता ना करी गुठला बहिनी, आज तोहार सुई दवाई कराए दी, तोहार तबीयत ठीक आए जाए, ओकरे बाद तुम्हें खुदे ना इनके साथे रहे दियब। हमरे सबके साथे चली वहीं रहियो। अब दिन भर बढ़िया मौज मस्ती में दिन बीत जाए। और का जीजी, जौन खावा जाए तवन खवावा जाए, नहू का। यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से। यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से। ला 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 ला। बतावा, केतना अच्छी हईन इनके सब जनी, केतना बढ़िया गावत हईन और केतना खुश रहत हईन ये सब। हमार माई एक ठो बाटे, 24 घंटा हमका गरियावत रहत है। इनके सब हमका कांधे बैठा, मूड़े बैठा के लेके जात हईन। हमार माई रोज हमका लतियावत है। हमहू इन्हीं सबके साथे रहब, घरे अउबे न करब। हाँ। मोरी माई हो, गई तो गई ननियवा के लइके, कम से कम हमार पिंड तो छूट। अच्छा भवा उन्हन कि आगे मारेन नाय, नहीं तो जैसे रोज मारत रहन लातै लात, आज अगर देख ले होतिन उन्हन तो पुलिस बलाए दे होतिन। अब आज हम जेल में होइत, नहीं तो बिहान सबेरिन हम लटक जाइत फांसी पे। अरे माई हो, भलू हम बर्तन मांज लियब, झाड़ू लगाए लियब, खाना बनाए लियब, लेकिन वक्त से कुकुरिया से कुछ करे के ताई ना कहबे। नहीं तो फांसी पे लटकाई दइहैं हमका, तो बुढ़वा कमाई है सुखा कैसे भोगब? बाजारी चाट मंगाई ली, चाउमीन मंगाई ली, गुरही जलेबी लाई लाई खाई ली हर बाजारी का। कि आम भदरान बा, रोज हमार बुढ़वा आम लइके आवत हमरी ताई, चभक के आम खाई थी। सेव संतरा जाई लइके आई बाजारी से खाई, काजू बादाम मंगाए मंगाए खाई। जेल चली जाब त एतना सुख कहाँ पाउब? और मरी जाब त हमार त जियरा यही अमवे सेबवा संतरा में अटका रहे। नहीं, नहीं, हम मरे नहीं चाहित। चल थई झाड़ू वाड़ू लगाई लेबै और खाना वाना बनाई के धई देबै। वैसे हम बहुत गलत किहे हई, जब से हम आए हई अपनी सौतेली बिटिया के बहुत सताए हई। हम सोचत रहन कि अपने बुढ़वा कुल कमाई हमहिन खाई, यही मारे ऐसे जरत रहन। लेकिन आज इतना साल होइगा हमें आवत जात, नई नी रहन जब आई रहन, आ देखा बुढ़ौती हमार आइ गए, लेकिन अबहीं हमरे एक्को लड़िका बच्चा नाय भई। अपने सौतेली बिटिया के देखे जरत रहन, एका मारत गरियावत रहन, सतावत रहन, खाए के नाय देत रहन, हर प्रकार का अत्याचार करत रहन। यही कुल देख के हमें लागत है भगवान हमरे लड़िका ही ना एक्को होए दिहिन। आज हमका अपने गलती के एहसास हुअत बा। हम जान गएन कि केहू न देखे, लेकिन भगवान सब कुछ देखत है। हे भगवान परमेश्वर अन्नदाता, अब तक जवन गलती किहन तवन किहन, ओकरी ताई क्षमा कर। कान पकड़त है, आज के बाद अब एस गलती न करब। अपने सौतेली बिटिया का अपने सग बिटिया से बढ़ के मानब। काहे से अब तो हमार बुढ़ौती आए बा, और जब अबले एक्को लड़िका बच्चा हमरे नाय भए, तो अब का होइहैं? देश दुनिया बाझिन कहत बा बहिनी, एसे तो अच्छे बा कि सग महतारी ना तो कम से कम सौतेलिन महतारी बन के रही। अब हम अपने सौतेली बिटिया से एक्को काम न कराउब, और न मारब गरियाउब। जवन बनाउब नीक नीक बनाउब, नीक नीक खवाउब, ओकरे बाद खूब धूमधाम से अपने बिटिया के शादी बियाह करबे, बढ़िया लड़िका देख के। तो सोचत रहन बहिनी कौनो इखारी भिखारी देख के बियाह देब, जाए अपन भीख ऊख मांगे, लेकिन बहिनी नाही, इहो हमसे एक बहुत बड़ा पाप होइ जात। हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद जौन हमें पाप करे से बचाए दिहा। अब हम अपने सौतेली बिटिया के ताई बढ़िया से बढ़िया लड़का देखब, अच्छा से अच्छा घर हेरब। ई मड़ैया हमार देख के ना जज करियो बहिनी कि हमरे पैसा नाई ना। ए बुढ़ऊ सरकारी नौकरी करा थे, रुपया से बंक भरा बा। हाँ, तब तो हम बुढ़ऊ से बियाह कियन बहिनी, नाई हम बुढ़ऊ से बियाह करी थी। आयन है बहिनी, त बुढ़ऊ के उमर रही 35 साल और हमार रही 20 साल। बतावा बहिनी, यह धने देख के त इनके घरे आयन है, लेकिन बहिनी धने के सुख त बहुत भोगन। अब कुछ तिनची पुण्य वाला काम कैली। अब दिनाए गबा बहिनी, जितना पाप करे है सब धीरे धीरे धोई। कर्मों का फल बंदे तुझे भोगना पड़ेगा। कर्मों का फल बंदे तुझे भोगना पड़ेगा। पाँच जनी तो होई गयन बहिनी, औरो केहू क हेरा जाए का? हम तो कहत हई जीजी कि पाँच जनी जान लिया बहुत है। चला पाँच जनी से शुरुआत करा जाए, धीरे धीरे जेकर मन कहे वो उबई करे, अपन जे जे आए वका वका लेहे जाए। हाँ दखिनहा बहिनी, इहो बतिया सही कहत है। अच्छा ई बताओ बहिनी, पाँचों जनी धान लगावे जानत ही कि नाय? हम तो लगावे जानी थी जीजी, लेकिन ज्यादा लगाए ना है धान वान। हमरे नैहरे मनई लागत रहे है, हमें सब कबो खेते वेते गए ना है। एका ना जानू ललका बहिनी, जवन नैहरे में कबो न किहे रही होबू, उहो ससुरे में करे के परत है। बतिया हम समझत है बड़की जीजी, हमें पैसा कमाए के बाटे, तो जीजी हम लगाउब, हम धान लगा लियब जीजी, टेंशन न लिया। कोहो गुठला बहिनी तू? अरे बड़की जीजी, इनके सौतेली माई तो हर सलिए नहीं कुल खेतवा लगवावत ही न अकेले, तो ये न लगा पइहैं। हाँ, अरे बहिनी मनई मनई ना करती, यही बिटिया से कुल धनवा लगवावत ही। और का भौजी, 5 बीघा खेत बा हमरे, 5 बीघा खेत अकेले हम ही लगाई थी हर साल। अरे मोरी बहिनी, कई दिन लागत होए तुमका 5 बीघा बैठावे में? 5 दिन लागत भौजी, 1 बीघा एक दिन में गाड़ ली थी। अरे बहिनी, तब तू तो बहुत फास्ट गाड़ा थी, एकदम सुपर फास्ट। काव करी भौजी, मजबूरी चाहे जवन करावे। हाँ बहिनी, ई तो बतिया ठीक है कहू। सुना सब जनी ध्यान से, बिहान 10 बीघा ठेका लेहे है, अगर 10 बीघा 3 दिन में बैठा लिया जाए तो 15,000 मिल जाए। 15,000 मिल जाए, 15,000 आपस में बांट लिया जाए सब जनी। अरे बड़की जीजी, अब तू ठेकेदारी करत है, अब तू तीन चीज सही लेबू, हमरे सबका कुछ कम मिले। भक्तू चटकीला बहिनी, भले हम ठेका लियत हई, लेकिन जेतना पेमेंट तोहरे सबका मिले, ओतना पेमेंट हमहू लेबै। फालतू 1 रुपया न लेब बहिनी हम। हाँ, रही बात नाश्ता पानी का, तो वही मा से वहू व्यवस्था करा जाए। 10 बीघा ठेका मिले बा बहिनी, जब ले एका बैठावा जाए कि जाने और मिल जाए 2, 4, 10 बीघा ठेका, हुआँ बैठाई दिया जाए और जेतना पैसा रहे बाँट लिया जाए। तो बहिनी यह काम बाटे, यह नौकरी हुआ। बतावा तोहरे सबका ठीक बाटे, करबू सब जनी नौकरी, मंजूर बा कि ना? हाँ जीजी, मंजूर बा। मंजूर बा, मंजूर बा। अच्छा सुना सब जनी, 10 बीघा खेते के बैठवारी 15,000 हुअत है, तो 5,000 हम एडवांस लेहे है। दखिनहा बहिनी, तिनची हिसाब बैठावा तो कि एक जनी कै रुपया परे, पाँचों जनी बराबर बराबर बाँट ली। अरे बड़की जीजी, एहमा हिसाब किताब का बैठावे बा? 1-1 हजार दे दिया सबका, पाँच जनी है, 5,000 पूर होइ जाए। अरे हाँ बहिनी, हमार तो दिमागवा कभो कभो हैंग होइ जात है। ये बहिनी, आज 1-1 हजार सब जनी लइ लिया, और आज के तीसरे दिन जब धान बैठाई लिया जाए तो 10,000 मिले और वही लागे सबका बाँट देबे। 2-2 हजार वहू दिन पाई जाबू। सही तो बा जीजी, एक दिन का 1,000, 3 दिन का 3,000 कमाई होइ जाए। राम जाने जीजी, हमार मनसेधुआ उछिन्नी गाड़ा यही ठेकवा कमात हुआ, तब 1,000 रोज का कमात। लेकिन उछिन्नी गाड़ा का जानी कहाँ कमावा करे जात कि एको पैसा वही नाई तिरात रहा। टेंशन न लिया बहिनी, एक महीना नेट चाहे जहन्नुम में हम काम हेरब, लेकिन काम हेरब एकदम, बैठब ना एको दिन। इतना मेहनत करके कमाए के बा ना कि महीना का ज्यादा से ज्यादा पैसा गिरावा जाए। अपने अपने मनसेधुन के ना मुँहे पे ले जाके पैसा मारे के बा, देखावे के बा इनके सबका कि हमरो सब कुछ कइ सकी थी, हमरो सब कमाई सकी थी। हे जीजी, देखाए भले दी, लेकिन मुँहे उहे पे ना मारब पैसा, ना उछिन्नी गाड़े ले लेइहैं कुल, काहे ना होए। हाँ जीजी, हमहू ना फेंकब मुँहे पर, हम पैसा बताए भले दी इतना कमान ही, लेकिन देखाउब ना। तू सब जनी जीजी कहे के मतलब ना समझियो, कहे के मतलब जीजी के कि मनसेधुन से ज्यादा पैसा कमा के देखावे के बा, उनके सबके मुँह में करिखा लगावे के बा। वो तो जीजी लाग गवा, अब जान लिया लाग गवा। 1,000 जब बिना काम किहे पाए गए, कमाई लिहन, तो सोचा काम करब तो कितना कमाई लिहन। कहा है बहिनी विश्वकर्मा भगवान, ऐसे अपन कृपा बनाए रहे, ऐसे रोज काम मिलत रहे अपने सबका और रोज अपने सबका कमाई होती रहे। हाँ, एक बात और सुना, जैसे आज पहली पहली कमाई भय बा, तो 1-1 हजार पूरा धई लिया सब जनी। अब की जब पैसा मिले तो 100-100 रुपया सब जनी जमा कराए दिहु। और वही पैसा के जनिया दोपहरिया में तो खाना लाइन रहबे सब जनी खाए के ताईं, लेकिन जैसे 9-10 बजे पियास ही लागत है तो ओकरी ताईं नाश्ता पानी व्यवस्था कर लेबे। जितना पैसा 100 रुपया एक दिन, 100 रुपया के नाश्ता ले आओ एक दिन में तो हो जाए पाँचों जनी। हाँ हाँ जीजी, बड़े आराम से हो जाए। हाँ तो बहिनी, 100-100 रुपया सब जनी जमा कर दिया जाए और 100 रुपया के एक दिन नाश्ता, 100 रुपया के एक दिन नाश्ता, ऐसे ऐसे एक एक जनी पैसा के नाश्ता आई जावा करे। बढ़िया खाए पिए टन्न रहा जाए, दोपहरे खाना खाए लिया करा जाए और आराम से बढ़िया कमावा जाए दनदनाई। चलो ठीक बा बहिनी, अब सबका बताए दे है, अब सब जनी चला अपने अपने घरे और सबेरे जितना जल्दी निकल पायु, सबेर होए ना कि दतुन किहू मंजन किहू, यहरी वहरी जायु, ओकरे बाद बहिनी तुरंत चाय वाय बनायु पियु और सब्जी रोटी झटपट बनाई के टिफिन में भरी के और तुरंत निकलियो। यही कहा था जीजी, नहीं सब जनी भीड़ आ जाए कि ला बूढ़ा ताईं दाल भात बनाई दी, बूढ़ा ताईं सब्जी भात बनाई दी, तनी करी। अरे बहिनी, उ तो पहले डील होइ गए बा ना, मनसेधु एक महीना में तो सबके मनसेधु घरे रहिहैं, वो सब खाना पीना बनउबे करिहैं, ओकर सबका टेंशन ना लिया जाए। लिया बहिनी, 1-1 हजार निकाल लिया, 500-500 के बा नोट और दो दो नोट निकाल के चली जा। चला बहिनी, 1,000 लइके चली, बढ़िया रूप से घरे पहुँची। एक महीने बाद। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, एक महीना से यह घर का काम करत करत हमार तो एकदम दिमाग खराब होइ गवा। यहरी बर्तन माज के धरा, वहरी फिर लड़िकवा कुल बर्तनवा जूठा कई दिया थे। दिन भर ससुर बर्तनवा माजत हम रहि जाई थी। बर्तन माजा, झाड़ू लगावा, चूल्ही पोता, दिन भर लड़िकवा कुचुर कुचुर खाए खाए, कहूँ बिस्कुटे का पन्नी, कहूँ नमकीने का पन्नी, कहूँ आमे का पखली, कहूँ जमुनी का बिया, एकदम मारे रहत छीछा लेदर किहे रहत है दिन भर। के बहारे दिन भर? हैं, वैसे दिमाग खराब भा बाटे। एक महीना से मेहरारू घरे नाई रहत बा, इहे जान लिया हमार घर एकदम जैसे सरिया होइ गवा। ऐसे ती हमरे घरे में और सरिया में कौनो अंतर हइये नाई न। जैसे हम तो सोचत रहन हमार मेहररुआ दिन अब घर में मौज करती होए, लेकिन भैया एक महीना रह के हम जान गयन कि ई घर गिरस्ती काम एकदम महा झंझट का काम हुए। उ बहुत भला रहा, बहुत सुकून रहा हमका। सबेरे मेहरारू बढ़िया पराठा सब्जी बनाइ के दइ दियत रही, आराम से थरिया में परस के दइ दिया, खाइ ली, चाह पी ली, और ठाट से टिफिन लइके निकर जात रहन कामे पे। दिन भर काम करी, दुपहरे आराम से खाना खाई हुआँ, सोई ठाट से 1.5-2 घंटा, ओकरे बाद फिर 2-3 घंटा काम करी, ओकरे बाद फिर घरे आई, मेहरारू पानी लइके दौड़े, बढ़िया गुड़ दिए, गुड़ खाई, पानी पी, तो कि हमरी ताई चाह बनावे, फिर एक्के दाईं डांटी और फटाफट खाना बनी जाए। हियाँ तक कि हम अपन कपड़ो तक नाहीं छुअत रहन, मार कपड़ा छाँटि के प्रेस कइ के कुल रेडी रखत रही हमार मेहरा। तौने पर हम ओका कमाइ के नाहीं दइ पायन ढंग से पैसा। लेकिन एक महीना से हमें घर का काम काव करे के पड़ि गा, हमार आँख ही खुलि गए। ना तो हम नाहीं जाए के हुआँ मेहनत करित, वसे ज्यादा हमार मेहररुआ हियाँ खटत है। भैया, सबले ज्यादा खतरनाक तो ई तीन चार ठो लड़िका है, ये लड़िकवा एकदम जीव खाइ लियत है। का जानी कैसे संभारत है ये इन्हन का। हमार मेहरारू रहत रही, हमरे भैंसिया खवाए खवाए मोटुआए रहत रही, और एक महीना से हमार भैंसिया एकदम खड्ढारा होइ गई बा। काव काव करबै करी, बर्तन मांजी, झाड़ू पोछा करी, खाना बनाई, कि लड़कन का संभारी, कि गोबर बहाई, कि जाई घास काट के लेके आई, काव काव करी, वही में कपड़ा छाँटई का, हमरे जीव का नरक होइ गा बा एकदम। मेहरारू हमार आवे, ओकरे हाथे गोड़े गिरे, और कह दिया, "महारानी, तू अब घरे रहा, और हम तुहका जितना कहबू, उतना रुपया कमा के लाके देबे, लेकिन हम ई घर के काम ना कर पाउब।" जब से गई है मेहरी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। का बताई भैया, मेहरारू से पंगा लइके हम बहुत भारी गलती कइ दिहन। यही जान लिया भाई, कुल कमवा त कैसे कैसे कइ लिया थई, लेकिन ई गोबर काछे वाला काम हमसे नाय होइ पावत बा। यही जान लिया, एक महीना से कवन मेर हम ई काम करत हई, हमहिन जानत हई। हमार मोटका आज आइ जाए त पकड़ के गोड़ बन के हम लटक जाब। अब कह दिया, "महारानी, तू आपन गोबर पानी देखा, अब हमें चाहे दिल्ली पठाई दिया, चाहे बम्बई, चाहे कलकत्ता, चाहे तू हमका अमेरिका, इंग्लैंड पठाई दिया, चाहे हमका तू चाँद के पार भेज दिया, हम सब जगह जाके तैयार हई। हम तुहे जितना रुपया कहबू उतना कमा के दियब, लेकिन ई गोबर हम ना काछि पाउब।" का बताई भैया, हम तो कही कि मटकी बनाए खाए के और बढ़िया तान के दिन अब सोवत ही हुए, लेकिन एक महीना हम घरे रह के जान गयन कि मोटकी त दिन भर छुट्टी न पावती हुए। जब भैया हम एको मिनट का टाइम ना पाई, दिन भर टहली भिरान रही थी, तो वहीं कैसे छुट्टी पाई जाती हुई हैं? बढ़िया कामे पे चला जात रहन, आराम से 2 घंटा, 2.5 घंटा सबेरे में करी, फिर दुपहरे छुट्टी, फिर संझा में 2 घंटा करी, फिर भाग के घरे आइ जाई। बढ़िया घरे आई, स्वागत सत्कार हुए, पानी मिले, चाह मिले, टाइम से खाना मिले, कपड़ा लत्ता छाँट धोए के मिले। यतना इज्जत करती रही मेहरारू, तौने हम ना पैसा कमाए के दे पायन। ये तो भैया हमार सरासर नालायकी हुए, लेकिन अब हम ठान लेहे हई कि चाहे हमरे देही में कौ मांस रह जाए, चाहे ना रह जाए, लेकिन अपने मोटका का हम 50,000 महीना कमाए के देखाउब। बस खाली आइ जाए आज कौनो खान घरे, बिहान से वनका हम ड्यूटी ना जाए दियब। कहो हे जीजी, एक महीना खूब जम के ठेका कमावा गवा। हाँ बहिनी, सही कहत हउ, हमार तो 35,000 रुपया होइ गए बा। अब अतना सबके भय बा भौजी, हमारा तो 35,000 भा। जानी ना बहिनी, पूरा पूरा 40,000 बचत है महीना का, लेकिन यह जवन नाश्तवा पानी में अपने सब खर्चा कइ दिहन, वह कटेगा। अरे तो जीजी, खाए पिए में मजा तो खूब आई बा, खूब घुरही जलेबी, गरमा गरम समोसा, इमरती, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, गोलगप्पा, काव काव नाय खवाए हो जीजी। बात तो सही कहो बहिनी, जवन मजा पूरी जिंदगी नाय आवा रहा, तवन मजा एक महीना में आइ गवा। अच्छा सुना बहिनी, आज एक महीना एक दिन होइ गवा, अबहीं यह जान लिया 10-15 दिन ले अबहीं धाने बैठवारी चल। अरे जीजी, 15 दिन ले ना है, 20-25 दिन जाना ना, महीना धइ लिया। अरे नाही बहिनी, अबका सवनवा में ना मनई धान बैठवाए। बस देखबू ना, 10 दिन में सब बैठा बैठा सब छुट्टी होइ जाए। चला जीजी, 10 दिन के सना हुए, 10 दिन काम मिल जाए ना, उहे बहुत बा। अब तो जीजी 50,000 पार कइ लिया जाए। अब भले तो बा बहिनी, 50,000 कमाई लिया जाए तो। आई हाँ, नहीं तो राखी बंधन आवत बा, बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी खरीद लिया जाए, तब पहिर पहिर चला जाए अपने अपने भैया के राखी बांधे। और का बहिनी, अब तो चाहे साड़ी खरीदा, चाहे लहंगा खरीदा, चाहे गहना खरीदा, और चाहे जौन मन कहे खा पिया। अब कवन कही अम्मन से अधू से आगे हाथ फैलावे के बा? आपन कमाही, आपन खर्चा। हाँ भौजी, सही कहत है। अच्छा, ए गुठला बहिनी, तोहार माई अबहीं तूसे बर्तन वर्तन मंजवावत हिन कि नाय? अरे भौजी, हम हियाँ से जाई थी तबले हमार माई माँज धुआई जब खाना पीना बने एकदम फिट के रहत। जैसे पहुँची तैसे गरमा गरम चाय, गिलासे में पानी, एक कटोरिया में नमकीन, एक कटोरिया में बिस्कुट लइके तुरंते पहुँचत है। अरे तो भौजी जानती हयू, जाई थी रोज कामे पर से तो 100 रुपया अपने माई पकड़ाई दी थी, हमार माई खुश होइ जात है। बहुत अच्छा किहू बहिनी, बाकी पैसा अपने अकाउंट में जमा कइ रख दे है जीजी, हम पैसा तुरंत अपने अकाउंट में भेज दी थी। खाली 100 रुपया अपने माई भर का बचाई ली थी और 100 रुपया और धरे रही थी, जैसे कौनो काम लागी जाए। अच्छा हे बहिनी, देखत हई पच्छू से बहुत तेज पानी चढ़ा बा, हाली हाली यह इतना बैठाई ली और भाग चली घरे, नहीं तो ये सैती भीजे लायक नाई ना, काहे से बखरैया बहुत तेज चली बाटे। अगर भीज जाब ही मक्को जनी बीमार पड़ी जाब तो सब मामला गड़बड़ाई जाए। हाँ जीजी, सही कहत हऊ, स्वास्थ्य ही सबसे बड़ा धन है। जब स्वास्थ्य ना ठीक रहे जीजी, तो रुपया उपया कुछ ना कमाए पाए मनई। ए जीजी, एका ठू कजरिया गऊ तू, अब्बे भरभराई पहाटवा भागत। सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबे नाय। सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबे नाय। हम जोगिनिया बनबे ना, सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। ए बहिनी, वाह देखत हया, दइउ महाराज गरजत है, वाह। देखत है केतना जोरे जोरे। अब चला भागी चली। बनवारी बेटवा, अब हम बर्तन ना माजी पाउब। चूल्हा फूकत फूकत हमार मुँह एकदम बरी जात बा। एक तो आँखी देखात नाहीं, मेहरी से तो कहि दिहा कि हम कइ दियब, कुल कइ दियब, तब के हमसे बर्तन मजवाउबा, हमहीं से खाना बनवाउबा। अब ई सब हमसे ना होए भइया, चाहे कमा चाहे जिन कमा केहू। अरे माई, का बताई, हम खुदई परेशान हई। दिन भर गोबर बहावा, दिन भर झाड़ू लगावा, दिन भर लड़कन का चड्डी बदला। हम का करी? आज मोटकी आवे, आज ओकर गोड़ पकड़ के लटक जाब। अब वो रहे घरे और हम कमा के उनका लाइ दियब, जितना पैसा कहिहैं उतना पैसा लाइ दियब। यह टहलिया पहिलवे कइले होत, का करे मोटकी बहरियाबे करत बहिरे कमाए। काहे? होई गए हवा ढील? कहत तो रहा कि घर क कमवा हम ऐसे चुटकी बजाए के कइ लेबै 1 घंटा में, तो अब काहे हालत खराब होई गई? और का कहे रहा कि जाती हऊ 100 रुपया न कमाए पाबू एक दिन के? ए, यह देखा, महीना 35,000 रुपया कमाए के लाए है। तुहू कौनो जिंदगी 35,000 कमाए के लाए रहे एक्को महीना में? अरे, का रे माई, मोटकी त कमाल कइ दिही। पूरा 35,000 कमानी है तै। और का बूढ़ा, तोहरे बेटउआ खान निठल्ली ना है कि मेहनत करे से डराई थी। आ सुना बूढ़ा, अब हम घर का काम ना करब, अब हम बहिरे कमाब, अब तोहार बेटवा करिहे घर का काम जिंदगी भर। अरे मलकिन, तोहरे गोड़े गिरत हई, तू कुछ ना करा, तू खाली घर का काम करा। जय बजे मन कहे तय बजे तू हमें चाय बनाई दिहू, जय बजे मन कहे तय बजे खाना बनाई दिहू। तुहुका हम एक्को शब्द न बोलब। हम बहिरे से तुहुका जितना पैसा कहबू उतना कमाए के लाई दियब। दिल्ली चला जाब, बम्बई चला जाब, चेन्नई चला जाब, अमेरिका, पाकिस्तान, जापान, जहाँ कहबू तू हुआँ चला जाब, लेकिन हम घरे न रह पाउब। हम घर का चूल्हा चौका न कइ पाउब मलकिन। काहे? निकरि गए हवा एक्के महीना में? हाँ मलकिन, निकरि गए हवा। का जनी कैसे तू घर का इतना भरमजाल अकेले संभारत। अरे बड़की दीदी, ऐसे हमरे एक जने करे रहे हैं, गोड़ पकड़ के लटक गए, कहत है, "मलकिन, अब गलती होइ गई, अब तुहका जितना रुपया कहबू उतना कमा के लाइ दियब, तुहें कमाए ना जाए बा।" अरे दीदी, आज हमरे बूझि गए, उनहु गोड़ पकड़ के हमार लटका। हमरे मन से दू बैटरी डाउन होइ गए बा दीदी। भुआ बोल दीन एक्के महीना। सबसे ज्यादा तो लड़कन का कच्छा धोवत धोवत परेशान होइ गवा है। अरे मलकिन, सही कहा बा, जेकइ काम वही से साजे। मनसेधुन का काम होत है, बहिरे से चार पैसा कमा के लइके आवे और ईमानदारी से मेहरारू के दिए, मेहरारू घर के जिम्मेदारी निभावे। जब मनसेधु कमा के दइहैं ढंग से रुपया, तो मेहरारू ऑटोमेटिक घर गृहस्थी अच्छे से संभाल लेइहैं। गलती होइ गई मलकिन, कान पकड़त हई, पूरी जिंदगी अब ई गलती ना दोहराउब। चल के हमरी ताईं परेठा सब्जी बनाई दिया, हम आजे जात हई परदेस। ए बड़कऊ, हमरे ओनहु के लेहे जाया। हाँ बड़कऊ, हमरे चमेली बप्पा तैयार है, ओनहु के लेके जाया। हे बहिनी, हम तो कहत ही जैसे हमरे सबका मनसेधु सुधर गए, अकिल ठिकाने लाग गए, वैसे जेकर जेकर मनसेधु बिगड़ा हुए बहिनी, सबका मनसेधु सुधर जाए, सबका अकिल ठिकाने लाग जाए। जतनी हमार बहिनी दीदी लोग वीडियो देखत हैं। तो बहिनी, आज के वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।